मिठाइया हाँ, मोने में देता नहीं। ये जगह है, दीदी को गलिया भेज दे। हाँ, चलिए। रुक जा अबे। पगली का मारो के वो कहीं आ जाए बा। कहाँ पकड़े, कहाँ से बंद बा फिर? अच्छा, पगलिया। देख के चली बस। अब नहीं लगता। काहे नहीं, अब का करे, तुरंत फोन करे ला। अब तो ये तो शर्मात नहीं है, ऐसे से। बोल, का बात नहीं होती, चिंता किचन में हो। दीदी भाई की ना। भाई ने ये दीदी लगाया। आवाज बढ़ा दो। आवाज वाला ये। बिंदी, बिंदी तो रे। यार, इतना बिंदी लगा के। हम। तू जानतू का? जब बना ले तो बात ये बना ले के बाद में बन जाए। बिंदिया। काकी पहले अपने लगावे। हमरा सबने पहले तो यही लगा ले तो। हाँ, लगाओ, लगाओ, लगाओ। हाँ। जैसे यहाँ हो थोड़ी सी तो। बाद में, ए भाई, बाद में। घेर के, घेर के, गलवा में। वो ओमन करके किरण, गौर में सुहाग मर्दानी। चिकन देखो चला और खाए नहीं सकता है। बटोर ले, से ऊपर कर दे। हाँ, ऐसे। हमरे आगे ले दिया, देखो, और का, एकदम पहले हम लोग कहे ना। तेरे लिए तेरी होए लगी। सही कहा, क्या बोला? नहीं, डायरेक्ट कहा तो डायरेक्ट कहा तो कुछ नहीं। और पापा चुरा के। तोरे मम्मी ढेर खाए। का, का, मर के सब्जी ले। का, अभी बता, अभी बता। हमका ना दे, दे, ले, ले, दे, खा दे, लो भैया। भैया, भैया। तोरे माई खींचा ना बा। उनसे छूटत ना है कि चला है। हाँ, तो का जनी उधर से बैठो, तो ना उधर से बैठो, तो ना। ठीक है, उधर आओ तो। हाँ, देखा जाए कि अभी झिल्ली जी निकाल के मांग के यार, सब ए रिशु, दुआ करे जाए, भेजिए सब कहीं का। ना बोलिए बेटा, हम तो दवा लड़का वही। गदेला। या हियाँ बैठ के देखा मोबाइल। ए भैया, ए, सुप्रिया जाम हो जाओ। वही, वही, वही। वो आ गए ना, सौम्या, सुप्रिया देखना था तुझे। भैया दे दे, भैया। ऐसे भैया दे दे। अरे! ये नीचे धर, नीचे धर। जावा हुआँ दुआरे आम खा खा हाथ धोइ ले जा तो। हुआँ जा आम खा ले, हाथ धोइ ले तो। अवन भीजा जी नहीं मारा जावे। ला, कैसे बने? एहू को बना दे, ओहू को गोड़ कर दे। कतो कतो हाथ फैलाए उठत गोड़ गोड़वा ऐसे दोनों तरफ के। हाँ, ऐसे। का रे? ये तमाचे से मार तो भाग गया भैया से। अमन, बैठ जा एक जगह भैया। 2 मिनट ना रुक पावत। और सामने। अरे, वंटी को। ए, रहा दे, रहा दे भैया, बैठी रहा दे। चलो, फिर वो उठाइए। गदेला जवन है।